हमरे सासू जी के बोली नमकीन बाय, सैया शौकीन बाय नाय। हो हमरे सासू जी के बोली नमकीन बाय, सैया शौकीन बाय नाय। हाँ, हमरे सासू जी के बोली नमकीन बाय, सैया शौकीन बाय नाय। अपना तो खाई राजा पूरी कचौड़ी। हाँ, अपना तो खाई राजा पूरी कचौड़ी। हमका कहई होटल दूर बाय, सैया शौकीन बाय नाय। अरे हमका कहई होटल दूर बाय, सैया शौकीन बाय नाय। ओ हमरे बूढ़ा कई बोली नमकीन बाय, सैया शौकीन बाय नाय। हाँ, हमरे बूढ़ा कई बोली नमकीन बाय, सैया शौकीन बाय नाय। आही रे मोरी मैया, अरे हो देखा ललका जिज्जी। का हुए रे दखिनही, का हुए? अरे ललका जिज्जी हो देखा, बड़की जिज्जी और बड़कऊ कहूँ सज बज के निखर आए हैं। फुरै रे दखिनही, और का तोहरे विश्वास ना होत बा ललका जिज्जी, हम झूठ बोलब? अच्छा, मने हमरे सबसे कहिन चला तोहरे सब जनी मटरी तूरा, अब्बे हम आवत हई। पूरी दुपहरिया मरी मरी हमरे सब कुल मटरी तूरन, इनके दूनो परानी देखाइन नाय परे। तौने बहुत देखा घुमई जाती हैं। अरे ललका जिज्जी घूमे नाय जाती हैं, हमका लागत बा कहूँ नेवता ओवता परा बा। देखा दौरा औरा लिहे हैं टंकी वंकी, ढेर सामान लिहे हैं बड़कऊ। अरे जिज्जी के नैहरवा बियाह परैया रहा कि जान वहीं जाते हुए। हाँ, इनके काका खिया बियाह बा केहू के। मुला एक्कौ आखर हमसे नाय बताई बड़की जिज्जी। अरे वह जब करडवा आए रहा तब हमहू देखे रहन। मुला हम आज नाय जानत रहन कि बड़की जिज्जी आज चली जइहैं। अरे हे ललका जिज्जी हे, देखतिया केतना सजे हैं। चलो हाली हाली चलो, गवा चली तब तै देखी। अरे मोरी मैया, कहो ललका जिज्जी, यतनी महंग सड़िया कहाँ पाए गई बड़की जिज्जी? अरे वनही बड़कऊ से मंगाए होइहैं चोरी चोरी, और कहाँ पइहैं? देखा इहे चुप्पे चुप्पे सड़िया मंगाए लिही यतनी महंग, हमरे सबका खबर नाय भय। अरे चल तू अगवा खुसक तू, हमका कुछ देखात ही नाय ना, अपनो देख देख ही मजा लियती है, है नहीं तो। आवा, आवा, हाली हाली। अरे आवा, आवा ललका जिज्जी, यह देखा जाती है मटकाते। हो तुहैं केतना अकिलिया बताई रजऊ, बताई रजऊ हो, बताई रजऊ हो, बताई रजऊ। तुहैं केतना अकिलिया बताई रजऊ। अब कवन गड़बड़ कइ दिहन मटकाऊ, जवन जवन कही तवन तवन लाइ दिहन तौ खरीद के। जवन कही थी एक्कौ काम करत है ढंग से, कुल अपने मन के तो करत है। मने कौनो ऐसा काम नाय न कि तुसे पूछे बिना हम करत होई, तब बउ कहत यहाँ। कहे तो रहन है कि गाड़ी बुक कर लिया, बुक किहा? अब बतावा चौराहा पर ले हम पैदल चली। अरे मोरी मैया, खियाए जाती हैं। हमरे सब 12 मास पैदल जाई थी चौराहा ले, त हुआं से सवारी कइके त नैहरे जाई थी। बतावा, अबे गाड़ी बुक करे होता, त आराम से कुल सामान वहीं भर देता, और दोनों जने बैठी जावा जात आगे सीट पे, और बढ़िया गाना बजाए लिया जात, सुनत सुनत चला जात, और खिड़की दरवाजा बंद कर लिया जात, गाड़ी में हके जाड़ा ना लागत। अरे त मटकाऊ, कुल रुपयवा त अपने साजे बाजे मा खतम करवाई दिहू, त कहाँ से गाड़ी बुक कइ दी? हाँ, अब हमहिन का ताना मारे, कुल हमरे ऊपर खर्च कइ दिहा। एक ठो साड़ी का खरीद दिहा, दो ठो गहना का लइ दिहा, हमार ताना मारे के शुरू होइ गवा। देखत ह भइया, कई साल से हम इहे एक्के कुर्ता पैजामा पहिरत हई, मुला कहियो नाय कहिस मटकी कि झिनकुआ के बप्पा जा अपनी ताई पैंट बुशर्ट सियाई लिया, नाही। खाली अपना के हर महीना नई नई साड़ी चाही। ससुर पैसा कमात कमात यही में देह गली जाती। यनका का बा मटकाऊ के, हमें एका चाही, हमें ओका चाही, ई लइ दिया, ऊ लइ दिया, जीभ निकाले लगी हाथ भर के। जेका कमाए के पड़त बा भइया, उहे जानत बा। एक तो ससुर का जानी केतनी महंगाई होइ गई। अच्छा, रहे दिया, रहे दिया, बस करा। मार एकदम जैसे लागत बा, कुल रुपया हमरे ऊपर खर्च कइ दिहा। मटका 5000 का साड़ी खरीदवाई लिहू, तो के कहती है रुपया में ना खर्चा भई बा? 5000, 5000! अरे मोरी मैया रे, देख खातिर आ ललका जिज्जी? अरे ललका जिज्जी, हम तो पहिलवइ जानि गयन है, जब देखेन तब्बे कि 5000 से कम के साड़ी ना होए। वैसे तो बड़की जिज्जी कहथिन तोहार बड़कऊ कमातइ नाहीं है, रुपयवइ नाहीं न हमरे, कहाँ से 5-5 हजार के सड़िया खरीद के पहिरती हैं? अरे ललका जिज्जी, ये बड़की जिज्जी कुछ बतौती नाहीं। हाँ, रुपयवा कम बा इनके, बहुत रुपया बा। कुल बैंकवा में जमा कइ के धरती हैं, बैंकवा में। हाँ, देखत है, घरे वह एक्के साड़ी पहिरत ही, जौने सब जाने कि बहुत गरीब ही है। अब आज देखा कैसे फैशन मार के जाती हैं, चाहे कौनो चोर वोर पकड़ के नथुनी वथुनी घैंची ले, नकुने कटि जाए। हाँ, नहीं तो। अरे चुप रहो रे दखिनाही, नाहीं सुनि लेइहैं बड़की जिज्जी तो गरियउबो करिहैं। का जानी बूढ़ा से पूछे हैं कि अपने मन से जाती है बड़की जिज्जी। अरे हाँ न पूछे होइहैं, जब बड़कऊ है तो बड़कऊ पूछे न होइहैं। ये सब बात करत हू ललका जिज्जी तू तो। अरे वनही बूढ़े तो जीव के काले हैं। अबे हमरे सब कहीं कहूँ पठाई दिया चली जाई, त ना पठइहैं। हाँ, चाहे जहाँ नेवता परे, खाली यनही बड़की जिज्जी के पठइहैं, बड़कऊ के साथे। चलत हई हम तो आज बाला भाई झगड़ा करब बूढ़ा से। हाँ, और गुस्सा लागे तो हम खाना वाना बनाउब ना। बतावा ले, बड़की जिज्जी को घुमावती हैं और हमरे सब मरी मरी टहल करी। अरे चुपी मारे रहो, अबही जानी नाहीं मिला कहाँ जाती है बड़की जिज्जी। चल पूछी त। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे ललकी दखिनाही, अच्छा भा तोहन भेंटाई गा। कब्बे से तोहरे दूनो जनी का अगोरती रहेन, ये जान लिया, नहीं तब तक हम चली गए होई। ई काव करे का बड़की जिज्जी हमरे सब का अगोरती रही। चला बा, का बाद में पूछब, पहले पूछी कहाँ जाती है। अरे बड़की जिज्जी, कहाँ जाती है इतना सज बज के? अरे दखिनाही, तै नाहीं जानती, हमरे काका के बिटिया के बारात आए आज, वहीं जात है। बहुत बम्पर व्यवस्था बा, बफर वफर लागे और जयमाल से बियाहवा हुए। और जानत है रे दखिनाही, आर्केस्ट्रा लइके आई है बरती है, आर्केस्ट्रा। आर्केस्ट्रा? हाँ रे दखिनाही, हाँ, जौने में लड़कियाँ आवत हिन, नाचत हिन, खूब डांस वांस करत हिन। जा बड़की जिज्जी, हमरे सबका नाई लइके चलती है, अकेले अकेले जाती है। अरे ललकी दखिनाही, देखत है छीमी तैयारी बा, अब सब जनी चली जावा जाए तो के छीमिया रखाए। और घरहू टटहली बा, गोरू बछरू के देखे जब तीनों जनी चली जावत। तोहरे सब जनी यहीं रहा, और मिठाई उठाई मिले तो हम लइके आउब ना। मटकावा बना जाती है, खूब कर खइहैं मजे से। का जानी वह ढूंढी बतासा लावे का ठू कि ना लावे। रहे दिया हो ललका जिज्जी, अपने सबके नैहरे बियाह परे तो अपने सब न लइके चला जाए इनका। हाँ, नहीं तो। अच्छा हाँ दखिनाही, हम ही कहत रहेन ना, हम जात हई तो चमेलिया के ध्यान दिहू तीन। हाँ, तोहरे सबके भरोसा छोड़ के जात हई। अरे अब चलबू मटकाओ, कि ऐसे खड़ा रही, 1 कुंटल सामान लादे? अच्छा हे ललकी दखिनाही, हम जात हई, तोर बड़कऊ गुस्सात है। जा घर देखियो, बूढ़ा उढ़ा के देखियो, गोरू बछरू संभारा जाए। अब हम 2-3 दिन के बाद आउब। जा ललका जिज्जी, नहका आएन अपने सब बड़की जिज्जी से पूछे। हाँ रे दखिनाही, ना आवा गा होत ना बड़की जिज्जी चमेलिया के देखे कहतीन। अपना जाए हुआँ मजा करे, हमरे सबन के गेदहरव संभारी।